दिन भर काम करा, और जो थोड़ी देर तसल्ली ते सोचा कि टीवी भी होए तो देख ले, सीरियल वीरियल का होत है दुनियादारी मा, तो या घर के कंगाली इतनी ही कि याको टीवी तक नहीं है। अघा जात है जीव काम करिके, आ कुछ नहीं है कि तुम मनोरंजन कर ल्या थोड़ी देर। सुबेरे ते उनर के घर के काम करा, फिर हरा गोरुन का देखा, मनई हूँ आखिर महूँ। परा है बे खाना बनावे का, मैं ना उठियो पुठियो। अरे खाना दे आके। बोला, बोली गा। चिल्ला छके, चिल्ला छके, मोखा बोलही का नहीं। लाट साहब बना फिरत है। खाना दे आके। खाना नहीं तो पाना दे, हाँ। अरे नहीं सुनाई परा का? खाना दे आके। छक जा, चिल्ला ले, चिल्ला ले, खूब छक जा। गला फारी ले, मैं टसके वाली नहीं हूँ। ए नहीं तो, बेवकूफ बनाए हैं घर भर। आज तो खाना तबही मिली जब टीवी घर मा आ जाई, आ नहीं तो खाना पाना तो न मिली आज, खाना बंद। अरे सुनी न का हुई। अरे महारानी, आसन ते उतरि आओ। मैं चिल्लाए परा हूँ, खाना दे आके, खाना दे आके। न बोले, न बकुरे, न खाना दे आई। अरे सुनत हिया कि नहीं? हल्ले सुनती ही नहीं। इधर, ऐसी। ए हलवाई के बिटिया। मोथे हिसाबे ते बतायो। हलवाई के बिटिया, अबहीं बताइयो ना तो समझे आ जाई। हाँ, अब सुना गा ना, इतने देर ते मैं नीके बोलावत हूँ, तब तक नहीं सुनाना है। और जैसे बोला हूँ हलवाई के बिटिया, फट नहीं बोली। चलो अच्छा, चल, खाना दे चल के। देर होत ही, मोखा खेतवा जाए का है, या तू है कि बोलती नहीं है, ना सुनती है। हाँ, कब ते तो मैं यह सोचत ही रहूँ कि तुम कबे आवा और कबे मैं तुमका आसन लगा के बिठाऊँ, फिर तुमका पंखा डलाऊँ और कहा, "स्वामी, खा लीजिए।" नहीं, इतना मैं नहीं सोचते हूँ, कहते इतनी नीक तो तू है ही नहीं। दिन भर तो गरियावत हिया, स्वामी का कहिया तू? खाने दई दे परस के, वो है बड़ी बात है। पंखा डोलावब आ स्वामी कहब तो बहुत दूरी के बात है। खाना वाना ना मिले पाई। अरे का हुई गा, कहे के मारे उल्टा पुल्टा बता रही है? कौने अनसन मा बैठिया? बताओ तो का हुई गा? पिछले साल होली मा का कहते हो तुम? का कहा रहे? मोखा ध्यान नहीं है, बताओ। कहते हो कि अबे पैसा नहीं है, बाद में टीवी लाई दीन जाई। अच्छा, तो टीवी खातिर आए सब ड्रामा हुई रहा है। जब तक टीवी ना आई, ना घर मा खाना बनी, और ना खइबे, और ना खान देबे। चल, हुई गा तोहार बहुत नाटक देखत, और चुप्पा खाना दे चल के। बहुत न परेशान करू, मोखा दसियों काम रहत है दिन भरे मा। अबे खेतवा ते चला आ रहा हूँ, और खेतवा में फिर जाए का है। अहन बैठे बैठे तोहार ड्रामा अलग चलत है। अलग एक नाटक शुरू करी, टीवी टीबा। हन धरा है पैसा तोखा तो टीवी लइहो मैं, देखे से बैठ के आराम ते। दुनिया भर के काम परा है, नेखा टीवी देखे के टाइम है लागत है। इतनी महंगाई मन खाए के लाले परे हैं, और एक टीवी टीबा चली रही। जब तुम्हरे 12 महीना कंगाली छाई रहा थी तो मैं का करूं? पिछले साल कहो कि अबे पैसा नहीं है, अबे रहन दे। ये साल तुम्हरे भुखमरी आगे। हमहू इंसान हइन, जब काम करिके अघा जाए तो यहाँ थोड़ी देर टीवी हो तो देख लीन जाए। सबके घरे चार चार हाथ वाली टीवी हवे, आ एक नहीं दुई दुई हवे, आ एक मोरे घर मा है, छोटकी वो टीवी तक नहीं जुहात है। कम से कम वह होए तो वही में मनोरंजन हुई जाए। बहुत नहीं तो आ मनोरंजन, बहुत मनोरंजन चाही ना तो अपने बाप ते कहि दे तो ले आवे टीवी धरुआ ले, खूब देखू, खूब करू मनोरंजन। मनोरंजन करी बिचारी, एन काम करे करे दिन भर अघान रहत है जीव, याको टाइम तो है नहीं है, आ एके लगे फुर्सत हवे बैठे बैठे आराम ते, तो मनोरंजन चाहिए एखा। ससु ऐसन गरीबवन खिन बियाह भा है कि याको टीवी तक नहीं दीन्हे ना है। हाँ, मो महतारी बाप तुम्हार ठेका लीने ना, टीवी ले का? हाँ, टीवी का ठेका नहीं लीने रहे, तो चुड़ैल भेजे का तो ठेका लीने रहे, भेज दीन्हेन तोखा मोरे साथ है। मैं कुछ नहीं जानती हूँ, आज मोका टीवी चाहिए तो चाहिए। हाँ, तो बैठ रहो, टीवी भी का पैसा नहीं है तो टीवी का आई? तुम लइया, तुम्हारी माछी लइया। सधी जा, लगावत ही अम्मा का फोन मैं घर मा। बहु मोटाई चढ़ी गई, अबहीं सुधारत ही मैं तुमका। अरे मोर गुलब्बो, थोड़े थोड़े मा गुस्सा जात ही, फट दैया। थोड़ा जो मजाक कइ दे तो चलतो खिसियाए लागत ही। बड़ी खिसियौनी है मोर गुलब्बो। एक काम कर तू, फट दई खाना बना दे और मोखा दई दे, खा लीन जाए, और फिर चला जाए बजारे, टीवी देखा जाए कौन नीक ही। सही मा? और का मोर गुलब्बो, कुछ खाए भला चीज ना आवे। हाय भैया, तुम 10 मिनट रुका, मैं फट्टे गई और फट्टे बना के लाई हूँ। मोर टीवी, अब मैं काल से खूब टीवी देखी हूँ। अरे राम, मुश्किल के आज पिंड बचा। खाना बस ये महारानी बना के दई दे, ओके बाद मैं भाग जइहैं खेतवा। अब अइहैं रात के 8-9 बजे, जब सब दुकानें फुकानें बंद हुई जइहैं। धरा है का मोरे पैसा कि मैं टीवी खरीद लइहूँ? ए नून, दाल और सब्जी खातिर तो पैसा नहीं जुहाए पावत, एका टीवी टीबा चाही। पागल मेहरिया। जल्दी जल्दी बना देउ, नहीं बजारे जाए के देर हुई जाई। मुश्किल के ते मनई तैयार भा है, आ नहीं तो फिर मिल जाई बहाना, कहि देई तोही तो देर कइ दिन देई। अरे का करत हिया, कहूँ जाए के तैयारी हुई रही का? अरे आवा जिज्जी, हाँ बजारे जाए के आए तैयारी रहा है। मैं कहूँ जल्दी खाना वाना बना देउ, तो फिर बजारे जाए का रहे, टीवी ले का रहे। लड़िका देखती हवा कि इधर उधर छुछुआत फिरत हैं, तो कम से कम टीवी ही देखिहैं। हाँ, या तो तू सही कहे। आ जनती हवा, जब काम वाम करके थोड़ा फुर्सत होए, तो लागत है कि कुछ थोड़ी देर का देख लीन जाए, मनोरंजन हुई जाए। घर में एक तो फोनो नहीं है बड़ा वाला टच वाला, तो वही छोटकवा मा ना ओमा देखाए ना सुनाए, राई भर आवाज तो आवत ही नहीं अम्मा तो जैसे बात करे तो। तो मैं सोचा एक टीवी ले लीन जाए, तो वही में टाइम पास होए रही बढ़िया। हाँ, कहे नहीं, बढ़िया रही। देखा जिज्जी, ये मनसवा लावे तो है, कहा तो है, जाने कब ते कहत ही हूँ, पिछली होली का कहत हूँ, तो कहे कि हाँ, ले लीन जाई, ले लीन जाई। और अबे तक एके ब्यारे ना आई। जब कहे कौनो चीज का, जब्बे कहे, तो बस गरीबी ही छाई रहत ही। जौनी मेर के मोखा ससुराल मनई मिला है, बारे भगवान। कौनी मेर बतात हिया तू? अरे नहीं जिज्जी, एकदम सही है कहत हियो। अब जो कोऊ साथे रहत है, बई परत है, वह जानत है ना कौनी मेर के मनई है। मैं का बताऊं तुमका कि कौनी मेर के मनई है। मैं ही झालत हियो, कैसे कैसे झालत हियो, मैं ही जानत हियो। कैसो जिंदगी कटी रही, या जन्म तो कैसो निभवही का परी। अरे रहन दे, छोड़ू, काहे का इतना सोचत हिया? सबके घर यही हाल है, सबके घरन में यही मेर के मनई है, का करिया? हम पंचन का सब संभारे का परत है, का करिया? न संभारे तो घर बिगड़त है। चल ठीक है, अच्छा चलत हियो, बहुत दरबार होइगा, काम धाम कुछ देखो जाए। अरे बैठ लिया जिज्जी, अउ थोड़ी देर, मोरा अबे खाना बनावे का परा है, महू अबे तक रिसान बैठी रही हूँ कई दिन, क्योंकि जब तक टीवी ना आई तो खाना वाना ना बनी। तब कहा है कि चलो अच्छा खाना बना दे चल के, फिर चलत हम टीवी लावे खातिर। तो मैं फिर बना देऊँ खाना, मैं सोचो फिर चला जाए, चाहे जौन हुई जाए। तो मान लिया कि टीवी आज घर मा आई। चलो ठीक है, आ जाई टीवी तो फिर बतायो, महू अइहो टीवी है देख लियावा करियो, बढ़िया मनोरंजन मोरा हुई जाई। अरे जिज्जी तुम बेफिकर रहा, टीवी आई मैं चलतू बताइयो तुमका, सब जनन का फोन करियो, तो फोन करके फिर यहीं बैठा जाई, बढ़िया चाय वाय पिया जाई साथे, और बढ़िया टीवी सीरियल देख जाई। हाँ अच्छा, फिर मैं चलत ही हूँ, जैसे होए तो बताओ फिर, हैं, जब आ जाए। हाँ जिज्जी, चला बताइयो फिर मैं। आ जिज्जी, बुरा ना माने, मोखा टाइम नहीं है अबे बताए का तो। अरे मैं ना मानियो बुरा उरा, तू खाना वाना बनाओ अपन। अल्लाह, दरबार में लग गई तो पूरा काम परा है, नहीं तो अबे तक खाना वाना बना के दई देती हूँ मैं फटाफट। अब खाना तो बना धरा है, मोखा बस गरम करके दई दे का है। झूठी कहते हूँ कि खाना नहीं बनाए हूँ। ल्या, खाना खा ल्या। अरे, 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 छप्पन भोग लाई बढ़िया। जौन भोग लाई हो, तौन भोग खा ल्या। अब आराम आराम ते खाओ, जात हो तब तक मैं तैयार हुई जाऊँ, चोटी वोटी बांध लेऊँ। हाँ, ठीक है, जा। गए, गए। वो आवे थे पहिले सरक लीन जाए। होई खेतवा में बैठ के खा लेबे, आ नहीं तो हेन खानेन, तो ये खाए न दे सकून, ते तड़हे रही कि कबे खाएं और कबे चलो बजारे। एथे अच्छा पीछे ते धीरे ते सरक लीन जाए। अरे सुना, खाबे का? अरे सुनिया, कहाँ चले गए? कहाँ उड़ गए? अबे तो यहीं रहे, अबे मैं धरी के थाली गए हो। मम्मी, अरे का है, काहे चिल्लात हा? मम्मी, भूख लागी, खाना द्या। अरे देत हियो, तू अपने पापा के दीखे का जात कहूँ? हाँ, वही खेतवा कइती जात ते, और खाना वाली थाली लेने रहे हाथे मा। दहिजार, मोथे हुसियारी देखावत है। आवे दे ये मनई का, धरे पाँव अब घर मा, बतइयो मैं का। केतना बड़ा कलाकार बनत है या। लात लगा के जीभ निकाल लेहउँ दहिजार के, आवे दे एका। आज पापा के तो ऐसी तैसी होए वाली है।